का? अब ना हमहू के इज्जत चाहे। तहार इज्जत नहीं न बहिनी? नहीं। अरे कैसे कह दिउ कि नहीं न? तू तो बिटिया की नाईं राखी जात हउ बहिनी। सबेरे से संझा भर उठी जा, उन्हें चाय द, उन्हें नाश्ता बनावा, उन्हें खाना द, हे ई करे के बा, लड़िकन के तैयार करे के बा, कपड़ा धोए के बा, ई करे के बा, ऊ करे के बा, दिन भर हमें काम करवावत हो। का हो बहिनी, तू पतोह हउ, करबू ना? हमरे हम करब बहिनी, कि तू करबू कुली? मतलब पतोह है त पतोह के कबहू छुट्टी न देबू? बहिनी, अब हमरे नाही पौरुख बा, तब छुट्टी कहाँ से देबै? देबू त पाउब, न देबू त न पउबै। नहीं, अब हमहू के ना, जैसे अब देखा, हम तोहई सबन के सम्मान देइत ह, मम्मी हइन, पापा हइन, सब हइन, बड़वारन के सम्मान देइत ह ना। हाँ। और हमहू के तू सबे प्यार दे जा, हमरो एक ही इज्जत होए चाहे घरे में। अरे बहिनी, त तू तो बिटिया की नाईं हउ, कौन तहार इज्जत कमी बा? हाँ? अब मतलब बिटिया बोलाई के तो बातें खतम कइ देउ। नाही, कैसे बिटिया त हबै की, मनई कहत ह बिटिया पतोह, बिटिया त हबै की ही। ई कैसे तू कह दिहु? बतावा पहले। मतलब हमें हमरे नौकरी से छुट्टी न मिले। नाही, के करे तब छुट्टी मिले त हम करब। मतलब पूछब कुल बेकार बा। नाही।